जा मारे बूढ़ावा पतोहिया पटाई के, मजा मारे बूढ़ावा पतोहिया पटाई के। लड़िका के अपने, लड़िका के अपने विदेशवा पठाई के, मजा मारे बूढ़ावा पतोहिया पटाई के, मजा मारे बूढ़ावा पतोहिया पटाई के। सासू अम्मा, ए सासू अम्मा, खाइ लियो, खाइ लियो खाना, खाइ लियो सासू अम्मा। ए दुलहिन, दुलहिन हो, अबहीं हम नाहीं खाबै। जानत हई ना तोहार बाबूजी आवत हइन, त लइ जा धइ दे मुँह तो अब काए। अब यहाँ साथे तो वही लागे बैठ के खाबै। काहे से जानत नाहीं, 2-4 साल ले होई गवन है, जानो, बाहरे गए। बम्बई दिल्ली रहत है, साथे कबो नाहीं जिंदगी में जल्दी खाए पाइत है। तो जब आवत है तो काहे ना साथे निकारो, साथे बैठ के खावा जाए। आ दुलहिन? अच्छा ठीक है अम्मा, जब नाहीं खाबू तो जाइत हम उन तो के रख दियइत है। लेकिन वैसे बाबूजी पहुँचिन कहाँ? फोनवा नाहीं रहा अम्मा? हमरे लगा कहाँ फोन आए रहा? तही तो कहत रहे हमरे लगा फोनवा आए रहा। तो तही तो जानबे कि कहाँ पहुँचिन कि कहाँ नाहीं पहुँचिन। अम्मा, उ तो सुबेरवे करे रहे ना फोनवा हमरे लगा 10 बजे। तब से तो हमरो लगा नाहीं किहिन। हाँ, तो आवत है ये दुलहिन, जानत है यही नाहीं बा दिल्ली बम्बई। देर लपिया तो हुआ तो है, तो आवत होइहैं, आवत होइहैं, रस्तवे बिरस्तवे में होइहैं। अच्छा ठीक है, अम्मा, हम जाइत है मुँह टोप के रख दी तो खाना। जब आ जाइए बाबूजी तो बतायो, वही लागे तो दोनों जने का खाना निकाल देबे साथे, साथे बैठ के दोनों जने खाई लियो। हाँ, दुलहिन ठीक है। दुलहिन, ए दुलहिन। ए दुलहिन, लागत बा तोहरे नैहरे से केहू आए है, तनी देख लिया तो के हुआ। के हुआ अम्मा, हमरे नैहरे से आई? के हो आप? कहाँ से आए हो? मोटकी पतोहिया के नैहरे से आए हो का? हाँ? मोटकी पतोहिया के हमरा का लागत है? अरे बूढ़ा, हम इनके ससुर लागित है, ससुर। ससुर? बाबूजी? गोड़ धरी था बाबूजी। खुश रहा दुलहिन, खुश रहा। बाबूजी, तू तो अपन एकदम सकलिया सुरतिया बदल लिया हो। लगबे नहीं करत है कि तू हमारे ससुर जी हो। एकदम हट्ठा कट्ठा जवान लागत है ससुर जी तू तो, हट्ठा कट्ठा जवान। अरे दुलहिन, हम हट्ठा कट्ठा जवान हइया ही, कहाँ हम बुढ़ाई गए रहन? हाँ, तनी हमार बरवा तो उज्जर भय रहा, बरवा काला कराई लिहन, और बाकी कहूँ हम थोड़ी बुढ़ाई गए हन हमरे बूढ़ा खान। बुढ़वा कवन वेशभूषा बनाई ली है बा दादा। अहो देखो, हमें बूढ़ कहत, अपने आप का जवान कहत है। हाँ भाई, अब मोछ दाढ़ी कुल करिया कराई ली त अब जवान है त देखाई बुढ़वा। हाँ, ई तो हम एकरे आगे जैसे हमार बेटवा लागत है और हम एकर महतारी। काहे के बम्बई दिल्ली ना एकदम फैशन में चूर होइगा बुढ़वा दहिजरा के पुतवा। देखा, देखा के पतोहू के आगे काव काव कुल बोलत बाटे, शरम लिहाज कुल धोए धाए के पीगा है। ए माई के देखिया, खड़ी होई का हट्ठा कट्ठा जवान निहारत हईन बुढ़ऊ। आए, हे बुढ़ऊ, ई कवन वेशभूषा बदल के आए हो, हम नाहीं जान पाइत है। आ? कवन जरूरी रहा मोछ दाढ़ी काला करावे का? आ? बहुत शौक लागत हुआ जवान बने का। भगवान जौधिक जवानी ले लिखे रहत है, तौधिक रहत है। जिंदगी भर जवान नाहीं रहबू, जाने। अब हम कौन मेर देखाइत है, आ तू कौन मेर देखात है? हमहू तो चाही अपन बार करिया कराए सकी था, लेकिन नाहीं कराइत है। तू कौन जरूरी रहा बुढ़ऊ, टुढ़ऊ, तू मोछ दरिया काला करावे का, आ? ई बस शरम लिहाज नाहीं बाटे कि गाँव मोहल्ला टोला पड़ोसी और सब का कही कि हाँ देखा बुढ़ावा बुढ़ौती में जवानी छाया करे, जवान बनत बाटे, इतना नहीं ओकरे अकिल बुद्धि है, हाँ? कम से कम घर मनइयन के नहीं तो बाहर मनइयन के तो बारे में सोचे के चाही, सब का तोहरे बारे में सोची। ए बूढ़ा, जैसे कि हमार जिंदगी हुए, आन के जिंदगी नाहीं हो, हमार हुए, यक्के बार मिला है। और केहू काव कही, काव कही, काव नाई कही, इससे हमसे मतलब नाई है। हमार जिंदगी हुआ, हम अपने तरीके से जी। अब केहू के कहब नाई चलब कि हमार खर्चा पानी नाई उठावत है। हमार जिंदगी हुआ, हमारे जिंदगी में शौक बा तो हम शौक बुझाइब। और तुहू का करिया करावे को बा तो बूढ़ा कराओ, तुहर वकी तो कहाओ। हमें अच्छा लागत है बार करिया, तोरे उज्जर उज्जर बार लेकर हम नाई घूम पाइब, जानू कि नाई? वैसे अम्मा सही तो बुढ़ऊ कहत है, केहू के कहे से अपन शौक थोड़ी खत्म कर दिए के चाही। आ? बुढ़ऊ का भी शौक लाग बाटे अपन मोछ दाढ़ी करिया करावे के, तो ठीक तो है। वैसे भी ससुर जी कौन गलत लागत ही, अच्छा तो लागत है ना, एकदम हट्ठा कट्ठा जवान देखात है। आ? सासू अम्मा ना हो तुहू अपन बरवा पेंट कराई लियो करिया कलर, हाँ, और दोनों जने एकदम जवाने देखाबो, सुंदर लगबो, एकदम जोड़ी फिट लागी। सासू अम्मा कराई लियो अपन बरवा करिया। अपन जबानिया संभाल के बोलियो, बोले जबान संभाल के, नहीं जान लियो राखी लगा खरखरा खींच लिया। हमरे ही बुढ़ौती में जवानी नाई छाए है जानियो, हम चाह मनी हंसवाए नाई पाइब। हमें शरम लिहाज का डर बाटे, हमरे दीदा में हया है। ई बुढ़वा से नहीं कि जाए के दिल्ली बम्बई अपन भेष कुल बदल लियाई, आ मोछ दाढ़ी कुल काला पीला कराई आई। कत्थू लायक लागत बा बुढ़वा, कत्थू लायक नहीं लागत है। सिर्फ हमार नौवा बेचत है, बेचत है, और कौनो बात नहीं है। ध्यान से देखो, ई प्रभावती का कितना बेइज्जती उड़ी, कितना सब हमरे ऊपर हंसी। हम जानी था ना, दूसर के थोड़ी जाना था, हम जानी था। ए बूढ़ा, वही जानो और चाहे जनाओ, हमसे वसे नाई मतलब है, जानियो। हमें अच्छा लागत रहा, हमरे शौक रहा तो हम बाल मोछ दाढ़ी करिया कराई हन। तोहरे शौक लाग हो तो तुहू कराइयो, तुहरे रोकी तो कहाओ, हमरे मुँह पे जूता लइके मारो। हो देखो, आए ना हमें पानी दाना पूछे का और हमें बाहरे खड़ी होई के चार बात सुनावत ही, इनका तनी बहुत शर्म नाई बाटे। हाँ, मर्दे के शौक नाई देखत ही, दुनिया कहत जात ही, जाओ ही दुनिया कहत चलो। हाँ, जौन हमें अच्छा लगी तो हम करब, बाकी हम नाई और जानी, तो जानी कि नाई? हाँ, मतलब कहा, कौनो बात नाई है सासू अम्मा, दूसरे के हम नाई जाए चाही। और चलो ना, ससुर जी इतना दूर से आए हैं तो चलो साथे मिलके खाए पी लियो। कहत रही ना कि खनवा निकाल दियो जब अइहैं तब, इतना दिन होइ गए नाई खाए बैठ के, तो चलो साथे दोनों जने निकाल देइत है, अपन खाए पी लियो दोनों जने आराम से प्यार मोहब्बत से बोल बतुआई के। अब तो मुश्किल है, अब तो एकरे साथे हम बैठ के बिल्कुल ना खाबै। हमारी बेइज्जती करावत है, मैं बेइज्जत करवावत है, चार मनई से हमें हंसी हसारत करवावत है, एकरे साथे बिल्कुल ना खाब। हमार जियरा जरी के, जार दीस बुढ़वा दहिजरा पूत हमार जियरा, जार दीस। अब ऐसे हम ना बात करब, ना बोलब, ना चालब। हाँ, ना करे लगे बैठ के हम खाब, पानी खाब, बहुत होई गए। मने हम सोचे रहन हमार बुढ़वा आई, या सुबह कुल दुनियादारी सोचे रहन हो, देखो, मछिया दाढ़ी कुल करिया कराए का आइन। या तो हमें नीचे गिराव न तैयार करवाए का आइन। बस बूढ़ा, बहुत होई गए, बहुत होई गए, ज्यादा ना बोलू, बताई देत है। अब गुस्सा लगी तो चला जा। जाओ, चला जाओ, हमें नहीं फर्क पड़ता, जाओ। कौन जरूरी रहा ई तुम्हें कुल करवावे का? कौन जरूरी रहा? एक बार पूछे नहीं चाहिए हमें कि हम तो मेहरारू नहीं रहन, मैं लड़ाई गए रहन। फूक ताप लिया रहा हमें, जौन पूछे के तैने सोचो कि ला पूछ लिए, मच्छर दरिया कुल करिया कराई कि ना कराई? देखा बूढ़ा, सैलून में गए रहन तो कह दी अपन, कही तुम्हारे पर बहुत अच्छा लगेगा, तो हम भाई कह दियो अच्छा लगी, और सही में जब हम कराई लिए तो पूरा हमरा पर निक लागे लाग, तो एमे कौन बात बाटे? हाँ, चलो तुहू हम ब्यूटी पार्लर में तुहू के कराई जाई, दोनों जने सेम सेम लागा जाई, का बात है? नहीं तो वही अपन करिया कराए रहो, हमें नहीं जरूरत बात है। हमें नहीं जरूरत है, बहुत होई गए। हमें अघुआई दियो, अघुआई दियो आई का है। हमार कही तो बाटे कुल तमन्ना तूर दियो, चूर मूर कह दियो बुढ़ऊ, चूर मूर कह दियो। मोछ दाढ़ी देख कर ना तो हम अघाई गए, अघाई गए, पेट हमार फैल गया तुम्हारे मोछ दाढ़ी देख के। तो ना हम खाब ना पियब, ओई मोछ दाढ़ी लइका दहिजरू पूता तू रहा। बुढ़िया के मरा समझ लिया हो ना, तो उहे सही। अब ना बात करब ना चीत करब बुढ़ऊ, बहुत होई गए। तनी भर नाई राय पास हमसे लिए तनको। हम कौनो चीज करी था तो राय पास ली था, यहाँ करिए तो नाई राय पास ली है। बड़ा नीक करम कई का आए हैं, मछिया दाढ़ी करिया कराई चलाई छिन्न गाड़ू दहिजरू पूते। देख लिया, तो एक बार नीक नाई लागत है। जवान बनत हिन जवान, बूढ़ी भरी बुढ़ौती में जवानी छाए बाटे बुढ़ऊ का, जवानी छाए है। बुढ़िया, ए बुढ़िया, बुढ़िया रे। नहीं सुना दहिजरू पूता, नहीं सुना, जाओ, जाओ मोछ दाढ़ी लेकर आओ। हाँ? ए ससुर जी, तू चिंता ना करो, चलो अपन हाथ गोड़ धोई लियो, खाना दे दे, खाई लियो, ओकरे बाद में अम्मा मनहक हो जाई है, उ देख के ना हैरान हो गई, पहले तो पहचानी ना पाई, जानी हमरे नैहर का आई। हाँ, लेकिन चलो खैर कौनो बात नहीं है। वैसे ससुर जी बहुत ही हैंडसम लागत है तू, बहुत स्मार्ट लागत है। हाँ, तू अच्छा अच्छा नहीं पहचान पाई है, एकदम अट्टखट्ट जवान लागत है तू, अष्टपुष्ट तंदुरुस्त लागत है, सुंदर लागत है ससुर जी, सुंदर। अरे तो जेका सुंदर लागे, तेका तो सुंदर है नहीं लागे न, तो भागी गई, कहती मोछ दाढ़ी लेके रहो। दुल्हन अब काव कही ना, काव करान पछताइत है। अब तो उजारो ना सकित है हम, ई जो लगाए हैं। अब कहूँ साल भर के बाद उजरी, परमानेंट काला करवाई लिया है, परमानेंट। ओह माँ, माता जी, परमानेंट वाला करवाई लिया ससुर जी। हाँ दुल्हन, हुआ तो गलती है भाई, हमें गोदरेज काला वाला लगवाई लिया रहा। हाँ, हफ्ता खार में छूट जात और हम परमानेंट करवाए के बहुत पछताई। हम तो जानी बुढ़िया के नीक लागी, बुढ़िया कहत बा तोहर मोछ दाढ़ी देख के अघाई गएन। हाँ, नहीं तब का करी, मन तो कहत कि लाओ छिलवाई गई। छिलवाई तो तबो तो नहीं ठीक आई। ये कहिए हमार बुढ़ऊ बाप कि देखो हम जिंदा हन, मछिया उड़वाई दिहिस। अब हम कत्थो ना रही ना घर का ना घाट का। ससुर जी, तू चिंता ना करो, अम्मा मान जइहैं। अम्मा का कौनो ना कौनो तरीका से मनाई लिया ससुर जी, मान जइहैं अम्मा। कैसे दुल्हन, कैसे मनाई? हमरा कुछ समझ में नहीं आवत है, कुछ नहीं समझ में आवत है। अब तू ही कौनो रास्ता बतायो। हाँ, हाँ, ससुर जी, हम जरूर है कौनो रास्ता बताइब। चलो पहले हाथ गोड़ मुँह धोई लियो, ओकरे बाद में खाना पानी खा लो, थोड़ा आराम कर लो, फिर हम बताइब कि बूढ़ा का कैसे मनावे का है। बूढ़ा मान जइहैं, तू टेंशन ना लियो, मान जइहैं बूढ़ा। सासू अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा आओ। का हुआ दुल्हन, का हुआ, बोलो। ए अम्मा, काहे बैठी उदास होई का? काहे नाराज है अम्मा? का पानी भी छोड़ा है? का बा, काहे नहीं खनवा ना खाई तू? बड़की दीदी दी नहीं का? हे दुल्हन, ला रही मटकी पतैया, ऐसन बात नहीं है। लेकिन अब का करी, कैसा धसी खाना पानी हमरे? देखत बाटियो, का कई का है बुढ़ावा, का कई का है दहिजरा क पुतवा? मारी सत्यानाश कई दीस अपन बरवा मछिया कुल, मारी हमारी इज्जतिया धसाई दीस, मिट्टी मिलाई दीस, मिट्टी। अरे अम्मा, का कई का है बाबूजी? का बात है? ए दुल्हन, का बताई, अपन कुल मछिया दरिया बरवा कुल करिया कराई लीस, लगबे नहीं करत है कि हमार बुढ़ावा हुआ है। एकदम हट्टा कट्टा जवान लागत बाटे हमरे अगवा, तो जैसे हमार बेटवा लागत है, हमार मर्द लगबे नहीं करत है। हमार गौवा मोहल्ला में हमार बड़ा बेइज्जती हुई ना, तो रिश्तेदार हमरे ऊपर हँसी है। कहिया देखा, बुढ़िया अपन बेटवा बनाई लीस अपने मर्दे का। हमरे आगे तो सही में हम कही तो बाटे कि मुँह देखाए लायक नाई कहूँ रह गए, हमारी इज्जतिया मारी बुढ़वा कुल धोए धाए पी लीस। हमार। बरवा तो करइबे करिस, करिया मचिया कराइ लीस रे दादा। सब इतना हमरे ऊपर हँसी कि का बताई, घर दुआरिया नाई केहू घरे जाए पाइब दिया रे दादा हो। पूरा सासू अम्मा। हाँ, दुलहिन जा दुआरा बैठा बा, बुढ़वा आइ गए परदेसवा से। आइ गए निहाल कई के रे ददाई। और तो और सुनाई पड़ा है कि हमेशा हमेशा के लिए ओकर बरवा करिया रही। उज्जर नाई होई अब, हमेशा हमेशा के लिए करवाए का। ए दादा रे दादा, अब तो नाई जिंदगी जी पाए। अब तो बुढ़वा से हम तिलाक लइ लेब, तिलाक लइ लेब हम बुढ़वा से, कोई छिन नाई रहब ओकरे साथे अब। अब हमरे मन का नाई रहिगा बुढ़वा रे दादा, जवान होइगा ना, अब जवानी चाह लीस ओकरे। अब जवान मेहरारू हिय रे, अब तो हम तिलाक लियब ओसे तिलाक। बुढ़वा के साथे नाई कटी हमार जिंदगी, नाई कटी हमार जिंदगी बुढ़वा के साथे रे ददाइयो। तिलाक लियब सासू अम्मा? हाँ, दुलहिन और रही तो का, तिलाक लियही क परी ओसे, ओकरे साथे के रही अब। मारिस हमार इज्जत के फालूद बनाए दीस रे ददाई, मारिस हमार इज्जतिया कुल लइ लीस। अरे बापा, यो का बिटियवन के बियाहवा कइ डारे रहन। नाहीं, अब तो हमरे घरे के रिश्ता जड़बे न करत। का बिटियवन के बियाहवा कइ डारे रहन, हमरे घर दुआरी पे एको बार दखुआ ना आइतिन, एकर मोछ दाढ़ी देखि के। अरे दादा, वही लागे भाग जातिन, जे केहू दुआरी पे चढ़त तो मोछिया दढ़िया देख के भाग जातिन। मेहरवा दहिजरा पुतवा का जानी कहाँ से करवाए के कुल चला आए दादा, गहरा दिल्ली बम्बई निहाल के आइस, निहाल के आइस रे बापा, हमार इज्जतिया कुल लइ दइ लीस। मारिस इज्जतिया हमार कुल डुबाई दीस दुलहिन, डुबाई दीस। ए सासू अम्मा, चुप रहा, बताई। रुआवा ना सासू अम्मा, कौन तोहे बिटिया बेटवा बियहे खाए, आ? तोहर जौन इज्जत लइ देहिन। चलो बाई चांस बुढ़ऊ का अगर शौक रहा, तो चलो शौक बुझाए लीन, कौन बात बाटे, आ? अब ना हो तू करिया कराई ला, दोनों जने एक्कै मेर का होई जाओ, आ? आजकल कुल फैशन चलत है अम्मा, जाए दे हटाओ। ससुर जी के उहे शौक रहा तो अपन शौक बुझाए लीन। जिंदगी एक्कै बार मिला, बार बार तो मिली नाहीं सासू अम्मा। हे नहीं का तू काहे का परेशान है, रोवत गावत है। अब होई गए, करिया होई गए तो का उज्जर तो होई नाहीं अब, हैं? होई गए, कौन फायदा बाटे? कौनो फायदा है? कौनो फायदा नाहीं है। छिलाऊ नाहीं सकत है, हैं? का है कि अब न घर का रह गई, न घाटा का रह गई, तब तू ही बताओ बुआ का करे, का करे, हैं? अब ये बीत बिताए के उम्र समय, कबर में गोड़ लटका है तो लोग तिलक लिया चाहत है। जा मोरे माई रे दादा रे दादा, हैं? कम से कम धिया पतोहिया हईन, दमाद वाली होई गई, बेटवा पतोह वाली होई गई, तिलक लेबू तू सासू अम्मा? आहि रे मोरे मैया रे, कहीं तबाह दाँते तरे ना चना न चबाए जाई हम तो, बपई रे बाप, इतना हमरे कहीं तब माथा घूमे लागी कुछ सुनी काई। ए सासू अम्मा, ललका जीजी कौनो गलत नाहीं कहत हईन। चलो, मोछिए दाढ़ी करिया करानी, तू तो जानो जगह उल्टे चाहत है। हाँ, नाहीं काए, मने तिलक लइके कहाँ जाबू बूढ़ा तू या उमरिया में? तोहरे न महतारी जिंदा, न तोहरे बाप जिंदा, न तोहरे भाई और भौजाई कामे अइहैं। तू कौने मर जाबू, कौने घाटे तू लगबू सासू अम्मा? आ ससुर जी का तो जानो कुल हुआ है, मोछ दाढ़ी करिया करानी तो कान के घर दुआर नाहीं बाटे, हाँ? कि रहे ठिकाना नाहीं है। ठिकाना तो तोहरे नाहीं है सासू अम्मा, तोहरे उमरिया में तो कामे ना आई। तोहर दुख सुख बुढ़वे लइके ढाई जानियो। आई कुल्ला का हौ। प्यार मोहब्बत में जतना ताकत है, ततना नफरत में नाहीं ताकत है, समझियो? प्यार मोहब्बत से अच्छे से दोनों जने रहो। बेचारो छुआ छाड़ के आए हैं, कुछ सोच के आए रहे, वही के जाने कि हमार बुढ़िया हमें देख के खुश होइ जाए, लेकिन बुढ़िया तो दुखा होइ गई। चलो, हम शौक बुझाए लीन, के जे तो कही तो कहि दिया कि भाई जौन शौक जेकरे रहल तो बुझावत है, जेकरे नाहीं रही तो कहाँ से बुझाई? तू कहिया कराई लियो सासू, हम दोनों जने जवाने लगबो। कही तब है, पतोहियन के आगे तोरे दोनों जने जवाने लगबो। कराई लियो सासू, मत चिंता ना कर। ले चलो तुम्हें ब्यूटी पार्लर में, करिया कराई दे तहार बार। रुआओ ना सासू अम्मा, ना रुआओ। अरे दुलहिन, कौनो बात नाहीं बाटे, कौनो बेइज्जती की बात नाहीं है। हाँ? हमरा बरवा करिया होइ जाए तो दोनों जने एक मेर का लागब, सुंदर लागब नहीं है दुलहिन लोग, हाँ? सही है कहा था तोरे दोनों जनी। अब का सासू अम्मा सुंदर नाहीं लगबो त तोहरे दोनों परानी सुंदर लगबो। जवानी है जल्दी बलबलाए लियाओ। ऐसा भी खटिया धई लेबू तो कहाँ मेकअप देखात है, कहाँ शौक देखात है, कहाँ सुंदरता देखात है, कहाँ घूमत टहरत देखात है, कुछ ना देखाई। हाँ, ये जान लियो, सिर्फ ये देखाई कि कब भगवान का दरवाजा खुले हम ऊपर जाई। सासू अम्मा हो, चिंता ना करो, ऐसा हंसती खिलखिलाती रहो, बतार हम बार आजा बिहान में करिया करवाई दिए था। बस दोनों जने एक मेर के लगबो, दोनों जने सुंदर लगबो। सासू अम्मा टेंशन जिन लियो, ठीक है? ठीक है दुलहिन लोग, ऐसा मटकी पतोहियो कहत रही कि बरवा करिया कराई देब नीक लागी, लेकिन ओकर बतिया ना मानेन। लेकिन तोहरो दोनों जने कहते तो सही है। बरवा हमारा करिया कराई दियो। बुढ़वा हमार जानो परेशान होई गए। जा दादा, हम अपने बुढ़वा के जानो दिल दुखाई देन। हमरे ही कत्ती तो करिया कराए का रहा हुआ बेचारा, सोचे हुए बुढ़िया के नीक लागी। और यहाँ हम इतना डांटेन, इतना डांटेन दुआरिया पे कि काव बताई। ऊपर से हम नाराज होई गए, झटक पटक के भाग आयन, उदासे होई गए वही हमार बुढ़वा। हमें बहुत दया लागत अपने बुढ़वा पे। का करी, कैसे अपने बुढ़वा के मनाई, का कही? अब तो जब मनाई तो गुस्सा होइ जाई तुरंत। हाँ, नहीं का कही बूढ़ा, जा हमारी इज्जत हमार कन्नी पतोहू के आगे उतार लियो, अब नाई मना हुआ। हम का करी दुलहिन लोग, का करी? ए सासू अम्मा, एक आइडिया है, अब बताई का? का हुआ दुलहिन, बता, हमार दिमाग तो काम नाई करत है, कैसे मनाई अपने बुढ़वा का? सासू अम्मा हो, बुढ़ऊ का गोभी पकौड़ी बहुत पसंद है ना? हाँ दुलहिन, उन्हें तो बहुत पसंद है गोभी का पकौड़ी। तो बस सासू अम्मा, उन्हें गोभी का पकौड़ी अपने हाथे से चुटुक के बनाई के खवाई देबू ना, लेके जाबू उनके सामने, तैसे उन मनहक होई जइहें और जान जइहें कि बुढ़िया हमार खुश होई गई। उनके खुशी में ही खुशी ढूंढ ली से। सासू अम्मा हो, हम तो कही तो पकौड़ी खवाई दे गोभी के। जब बुढ़ऊ ऐसे गुस्सा हुआ रही, तू गोभी पकौड़ी खवाई देत रही ना, तो मनहक होई जात रही। आ तुहें खुश देख के वहाँ और खुश होई जइहें। सही कहती बच्चा, एकदम बात सही कहत है उ कि गोभी पकौड़ी बुढ़ऊ तो बहुत पसंद है। हाँ ना हुए, गोभी पकौड़ी बनी जाए। हाँ। चली तो हम आज नीक का चुटुक का गोभी पकौड़ी मसाला पीस के नीक का बनाई के अपने बुढ़वा खवाई। अब बुढ़वा मार गज्ज होई जाई। हमहू बड़ा करिया कराई दुलहिन। हाँ सासू अम्मा, करवाई देबा, करवाई देबा। लेकिन सासू अम्मा, घर में गोभी है नाई। या दुलहिन, घर में नाई है ना, लेकिन खेतवा में तो बात है। एक काम करो, जा तोहरे सब माज धोए के सहित के नीक के, ओकरे बाद में आए, चूल्ह उल्ह बारे रहो, और हम गोभी जाई तब खेते से तूर का लइके आई तो है। हाँ, ओकरे बाद में नीक के चुटुक के पकौड़ी हम बनाई थे, अपने बुढ़वा के अपने हाथे खवाई थे। ठीक है सासू अम्मा, जल्दी आई। मैं चली, मैं चली, गोभी लाने चली, अपने बुढ़वा के लिए पकौड़ी बनाने चली, मैं चली, मैं चली। ला दादा, सासू अम्मा खुश होई गई, वही में खुशी बात आई। हाँ, उदास होई के एकदम बैठी रही, नहीं देख नहीं। और का ललका जीजी, जब हमार परिवार दुख में हुआ था ना, तो कान का हमरन के बहुत दुख हुआ था। काहे से अपने परिवार के ना हमरे सब दिल से मानी था, दिल से। भगवान हमरे परिवार का केहू नजर ना लगाए। ये दुलहिन, ई तो खेतवा में मार पूरा गजागज गोभी फरा है। हाँ, एकदम बहुत बढ़िया वैरायटी भा है हो दुलहिन। अरे ससुर जी, तो अबकी गोभिया के बोए रहा? हम बोए रहन ससुर जी, तो काहे नाई हुई? ई नाते खूब बढ़िया वैरायटी बोए रहन, तो खूब बढ़िया वैरायटी तो गोभी का उत्पाद हुई, हाँ? अबकी बहुत सोच समझ के कदम उठाए रहन। देखा कितना बड़वाड़ बड़वाड़ गोभी फरा है। तोहरे मन का है ना ससुर जी? जानत रहन हम कि अबकी हमार ससुर जी अइहैं ना, ते खूब बढ़िया वैरायटी गोभी लाए का बोए रहन। देखा कितना नीक उज्जर उज्जर गोभी बड़ा बड़ा फरा है, सुंदर सुंदर आकार में। आपके हम जानी था कि गोभी बहुत पसंद है, ई नाते हम गोभी बोए दिया रहन। हम कहन कि जब हमरे ससुर जी आए हैं तो चली वैसे खेतवो देखाए आई, और ओकरे बाद में गोभियो ले आई। गोभी हमरे ससुर जी के बहुत पसंद है, तो गोभी पकौड़ी बनाए खवाई दे। ई नाते ससुर जी हम आपके लिए आए हैं खेत में। हाँ, दुलहिन, मन उबियाई लाग रहा, का करी? बुढ़िया जनता ही होता, तुरंत कर दुआई गई, मार मोछ दाढ़ी दिया खिता, घरे दुआर छोड़ के भागी गई, का जनी कहाँ है। नहीं का मारिस हमें उदास कई दीस, घर दुआरिया जैसे अइते तुरंत मारिस हमरे ऊपर चढ़ लीहिस, मोछ दाढ़ी देख के जानी कि खुश होइ जाई, बुढ़िया और दुखे होइ गई। हाँ, नहीं का अब कैसे बुढ़िया के मनहक करे, कुछ समझी में नहीं आवत है हमरे। ए ससुर जी, हम तो कही था जौन बूढ़ा के मन पसंद चीज हुए ना, उहे बूढ़ा के दई डारो तू। हाँ, बूढ़ा मनहक होइ जइहैं, फिर तू ही के नाई तारी मोछ दाढ़ी दोनों स्वीकार कइ लिहैं। हाँ ससुर जी, सही कही था हम। का देई दुलहिन, उहे तो हमरो समझ में नहीं आवत कि का देई बुढ़िया के। अब बुढ़िया के साड़ी तो लइके अइबे करे रहन कि देबे बुढ़िया हमार पहिरी वही। अब बुढ़िया तो हमें देखे गुस्सात है। हाँ, नहीं के हमसे बतिये चीत नहीं करे चाहती, बोले बतुआए नहीं चाहत है, लगे बैठे ही नहीं चाहती बुढ़िया, इतना क्रोध में होई गए बा। अरे ससुर जी, मान जइहैं सासू अम्मा, ऐसन बात नहीं है, लेकिन तुहे कुछ ना कुछ उपाय करे के पड़ी। कौनो ना कौनो गिफ्ट तो बूढ़ा के देही के पड़ी, तबे जानो मनिहैं, ऐसे ना मनिहैं वह। का दे दिए दुलहिन, उहे तो हम नहीं जानी है। ए ससुर जी, हमार बात मानो ना, तो बूढ़ा के कनफूल बनवाई दियो। का से उनके काने में झीन झीन झाला पहिरे ही, और हमसे कहत रही कि हमें कनफूल पहिरे के मन कहत है, तो ना हुआ न कती ना सोनारे के यहाँ बढ़िया सुंदर डिजाइन में कनफूल गढ़वाए के दे दियो। जब कनफूल पहिए ना, और उनके काने में तू पहिरइबो ना, तो जानो बूढ़ा खुशी के मारे ना पगलाए जइहैं, झूमे लगिहैं। हाँ, दाढ़ी मोछ कुल तहार स्वीकार कइ लिहैं ऐसे। यही रूप में तुम्हें अपनाए लिहैं ससुर जी। मानो हमार बात, और ऑर्डर लगाई दियो सोनारे के यहाँ जाए के कनफूल, ठीक है? ठीक कहा तू दुलहिन, वैसे बहुत दिन होइ गए अपने बूढ़ा कुछ दिहन नाई। अब बूढ़ा है हमार बहुत उदास, अब बूढ़ा का ऐसे हम ई हालत में अंदर देख नाई सकी। तू हमें लाख गारी दे दिया, लाख हमें कोनो चीज कह दिया, लेकिन हम अपने बुढ़िया बिना रह नाई सकित है। हाँ, ये जानो कि हम जवनिया से नाई, उन्हें हम बचपनवे से बहुत प्यार करत है। उनका ऐसे एक साथे खेले कूदे रहन, हमार पापा उनके पापा मित्र रहे और साथे दोनों जने खेला का कूदा जात रहा। फिर उनके दोनों जने हमरे सबका बियाह शादी तय कई दिहिन, फिर हमरे सबका बियाह शादी होइ गए। और हम जानत ना ही बूढ़ा से बहुत प्यार करी था दुलहिन, बहुत प्यार करी था बूढ़ा से। तो ससुर जी, हम जानते हैं तोहरे दोनों जने का लंगोटिया प्यार हुआ है। तो अपने प्यार के अगर जो पाए चाहत है, खुश करे चाहत है, तो ससुर जी, ई तो कदम तुम्हें उठाई ही पड़ी, कुछ ना कुछ तो करे ही पड़ी। उन्हें कत्ती फूल गढ़वाई ही पड़ी ससुर जी। हाँ। ठीक है दुलहिन, जब तू कहत है तो कनफूल अपने हम बुढ़िया कत्ती गढ़वाई दी था जाए का, सोनारे के यहाँ ऑर्डर लगाई दी था। ठीक है सासू जी, तब फटाफट हम गोभिया तूर लियाई था, कठरा में धइ ली था, ओकरे मने घरे चला जाए, लाए रहन तुम्हें खेत देखावे। हाँ नहीं बुढ़वा कहिए कि हमार बुढ़वा कहाँ चला गए पतोहिया के सथवा। हाँ दुलहिन, चलो हम तुरवाई दी था फटाफट। ए दुलहिन! ओ हिरिया मोरा मैया, ई बुढ़वा पतोहिया दोनों एक दूसरे के ऊपर रोमांस करत हईन गोभी खेत में आई का। ओ या दादा, रे दादा। अरे मोरे मैया रे दादा रे दादा। हम ना जानत रहे हमार बुढ़वा इतना छिनरा निकर जाई दहिजरा पुतवा। ओकरे के तीन गोभी आ रे नाने गोभी। ई कुल काव देखी त दादा, ई कुल देखत पहले रम्मा काहे नहीं उठाई लिया मैं। अरे बाबा, ए रे दादा, ए रे दादा। अरे माई हो, अब हम जानेन, अब हम जानेन काहे ओकरे लगा फोनवा फकरवा करत रहा, काहे मछिया दरिया करिया कराए, काहे बाटा रे दादा ई। अब हम जानेन, बात कुछ और है बाटा। अरे बाबा, ई बुढ़वा हमार पटाई ली, पतोहिया के रे दादा। वह गनवा जवन गावत रहनु, फुर होई गए, फुर होई गए दादा। अरे बापा, ई हो, कहा ना है? वह गनवा जवन चला बाटा दादा ई। बुढ़वा पता है, पतोहिया के दादा। मजा मारे बुढ़वा, पतोहिया पटाई के। मजा मारा तई दहिजरू पूते आई के गोभी के खेते में। अरे बापा, ई रे दादा ई। अरे माई हो, ई मटकी भतार काटी मार जिंदगी बर्बाद कर दी। बुढ़वा तक लावा दहिजरू पुतवा जवन का मारी। अपने जवानी का आगे हमार बुढ़ौती नाई देखी। मारी समय बुढ़ौती का सहारा छीन ली रे ददाई। इतना एकरा जवानी चढ़ा रहा रे ददाई। अरे बाबाई हो, हम अन्हराई गए ददाई, चश्मा लगाई के अन्हराई गए निकुल। देख के हमरे पैर के नीचे से जमीन खसक गए रे दादा। अरे बाबाई हो, अब हम का करी, कहाँ जाई? अब तो तिलाक लइका रहा बुढ़ऊ से, अब ना रहब इनके साथे, इनके साथे अब जिंदगी ना कटी हमार। अरे ददाई हो। आरन बुढ़ऊ दहिजरू पूते कती पकौड़ी बनावे कती गोभी लावे। आ गोभी लावत कहीं काव कुल देखित है दादा। ई कुल देखस काहे भगवान काहे नहीं उठाई लिया मैं। मर काहे नहीं गए, दस काहे नहीं गए, ई कुल का करे का मैं जकाए हो रे ददाई। अब राज जान गए मोछ दाढ़ी काला करे पीछे। पतोहिया का राखे के रहा, पटावे के रहा, रोमांस करे के रहा, रोमांस। गोभी खेते में आइके तो काहे ना उज्जर करिया कराए कुलावे। भेसवे भूसा बदलिया इस पतोहिया पटाए मारे दहिजरा पुतवा, भेसवे भूसा बदलिया इस बम्मई से। उ छिन्न गाड़ा एकर खटिया जकरे मौतिम किया पारा है रे बपई हो। गोभी के नाम पे ना बाबा जी का ठुल्लू खाई लिया दहिजरू पूते। अब खाई लिया हमरे हाथे गोभी तबे का जनी है। अरे दादा, अब एकरे साथे ना रहब, ना रहब एकरे साथे अब, ना रहब। अच्छा, बच्चा हो, तू ठीक है? और कहूँ चोट वोट तो नहीं लगती है? नहीं ससुर जी, हम ठीक है। लेकिन ये जानो कि हमहू गिरे ना, तू गिर गयो, फिसल के हमरे ऊपर। ससुर जी, हमें माफ कर दो, का जानी कैसे हम फिसल गए ना, और तू हमरे ऊपर गिर गयो। दुलहिन, माफी तो हम चाहित है, धिया पतोहिया होई का तोरे ऊपर गिर गए ना, ये बहुत बेशर्मी का बात है। अरे दादा हो, माफ करो दुलहिन, माफ करो बच्चा, माफी चाहित है तुमसे, का जानी कैसे हमार गोड़वा, तू फिसले, तू बचाव चक्कर में हमहू फिसल गए ना। ठीक है ससुर जी, कौनो बात नहीं है, बाप समान है, गिर गए, गिर गए, कौनो बात नहीं है। ठीक है, हम तूर दे गोभिया, वही लागे घरे चला जाए। हाँ, हाँ, दुलहिन तूर लिया हाली से, चली बूढ़ा देखी कहाँ बाटी हमरे। हाँ, नहीं का बूढ़ा देखे ना, बहुत हमार मन वन लागत नहीं बाटे। आए हैं बुढ़ई के नाते अपने, आई बुढ़िया हमरे का जानी कहाँ बाटी। हाँ, नहीं के नहीं सोची, चली बुढ़वा का देखी, तो बुढ़वा कौने हाल में है, कौने हाल में नहीं जानत ही, बूढ़ा बिना हमरे मन वन नहीं लागत। आई बूढ़ा भागी है। ठीक है ससुर जी, तू जा देखो, हम गोभिया लेके आई था तूर का। ठीक है दुलहिन। हाँ दुलहिन, हम सही कही था, सच कही था दुलहिन, आँखी देखा, आँखी देखा बात बताई था। मोछिया दढ़िया हमरे कती नाई करिया कराए रहा, उ तो उचिन नगाड़ा पतोहिया कती करिया कराए रहा, जवान बन के आए रहा, हमरे कती नाई। पतोहिया पटावे के रहा, नाता करिया कराए का आए रहा उचिन नगाड़ा। अरे बाबा यो, अब तिलाक लइका रहा बुढ़ऊ से, ना रहा बन के, ना रहा बन के अब रे दादाई। सासू अम्मा, तू का बोलत है? हमरा कुछ समझ में नहीं आवत है। बड़की जिज्जी का साथ है और बुढ़ऊ का है। आहि रे मोर मैया, हम तो सोच के घबरा जाइत है। जरूर तुम्हें गलतफहमी भा बूढ़ा, ऐसन कौनो बात ना है। और का बूढ़ा, बड़की जिज्जी कुल मेर के नाई है। हाँ, बुढ़ऊ लाख पटइहैं तो बड़की जिज्जी ना पटिहैं। और तू कहत है दोनों जने का चक्कर चलत है। आहि रे दादाई, ऐसा ना हो सकता बूढ़ा, ना हो सकता। तब हम झूठ बोलित है, झूठ बोलित है। अरे हम झूठ बोलत होई तो आज हमरा मौतिम किया परि जाए, मर के उच्छिन होई जाए, आज हम चली जाई भगवती माई में लूट के अनावत लइके चली जाए। जब तो हम झूठ बोलत होई। दुलहिन, हम यह घर में एक छिन ना रहब। अब हम जाइत बाटे, जाइत है हम हमेशा हमेशा के लिए घर दुआर छोड़ के। रहा बुढ़वा लइका पता पतोहिया के दादा, अब रहा, रहा अपन जिंदगी जिया दादाई। अब हम जाइत बा, अब ना रहब हम, बुढ़वा तिलाक दइ दिया अब। अरे बपई हो, अब ना रहब हम, जाइत बा हम, जाइत पतोहिया हम जाइत है। ध्यान रखे अपन, अपन कुल मिले जाइत है हम। सासू अम्मा, कहाँ जाबू तू ई हाल में? कहाँ जाबू सासू अम्मा? कहूँ जाब बहे बिलाए जाब दुलहिन, लेकिन अब बुढ़वा के साथे ना रह पाई, ना रह पाई। वैसे अच्छा परदेसवा से आए ही ना हुआ तब ठीक रहा, लेकिन जब से आई तब से हमारी जियरा जार दीस, जियरा जार दीस दुलहिन, जियरा जार दीस। रुका सासू अम्मा, सासू अम्मा, चली गई हमारी सासू अम्मा घर दुआरवा छोड़ के। अब हमरे बिन महतारी का कैसे रहब, कैसे रहब अपने सासू अम्मा के बिना, कैसे रहब? घर सून सून होइ गए। ए सासू अम्मा, काहे चली गई तू, काहे चली गई? का बुढ़ऊ, तू ऐसा नाई करे के हमरे सासू अम्मा के साथ। बेचारा कितनी नीक रही, मारे उनके मनो पानी फेर दियो बुढ़ऊ, जाओ तू, तोहरे बूढ़ा के जाए हुए, मारे एक बूढ़ बुजुर्ग का दिल दुखाए दियो। बेचारी बियाह लइके भाग गए, कहाँ जानी कहाँ गए हुइहैं। हे भगवान, हमारे बूढ़ा का खुश रखे जहाँ रहिए जा। अरे हमार बूढ़ा, अरे हमार बूढ़ा। या दुलहिन लोग, तोहरे लोग काहे यहाँ रोवत हई बैठ के? का बा बच्चा, का होई गा? बूढ़ा का हमारा दिल दुखाए के बुढ़ऊ कहत हो, का होई गा हमरन का? हाँ? बड़की जिज्जी का चक्कर चला लिया साथे में। मुन्ना लइका परा रहे अगुआ भी किया था ना, हमरा सबसे पूछा तो का होई गा? बूढ़ा हमार घर दुआर छोड़ के भाग गई, बुढ़ऊ छोड़ के भाग गई। आ गई? कहाँ चली गई हमार बुढ़िया? कहाँ चली गई? अब तो खुश ना होई गयो ना? हाँ? बुढ़िया भाग गए तो राजम राज लौटी आवा। अब चक्कर चला पतोहिया से, चक्कर चला बुढ़ऊ, अपन चक्कर कायम रखो। जा तो है बूढ़ा के जाए हुए, मारे हमारे सासू अम्मा के जिंदगी खराब कर दिया। तोरे से जवानी चेहरा बुढ़ऊ, हमरे सासू अम्मा जिंदगी का हाथ धोए के पीछे पड़ गयो। उनका व्यर्थ कर दिया जिंदगी, आखिर में अंत में हमने घर दुआर छोड़ के जाए के पड़ा। और तुहे केउ नाहीं मिला रहा बुढ़ऊ परदेसवा में, तुहे अपन पतोहिया मिली रही चक्कर चलावे का। लइके परा रही गोभी का खेत में, छी, छी, छी। तोरे बूढ़ के नाम पे कलंक है, तू कलंक, तू है ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे बुढ़ऊ, तोरे ससुर, कहू के ना भगवान दिया, कहू के ना दिया। का कहत है बच्चा लोग, का कहत है उ? अरे कुल हम सपना ना सोच सकीता, हम ई कुल करे के दूर के बात बाटे। अरे बाबा, ई का लांछन लगावत ही तोहरे सब हमरे ऊपर? छी, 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 हमरे तो सोच के घिन आवत है। और तोहरे सब ऐसन बोल दिया थी, सोचे समझत ही कि का बोलिता है, का बोलिता बच्चा? अरे सोच समझ के बोलाओ। अरे बुढ़ऊ, ज्यादा झूठ ना बोलो, ज्यादा झूठ ना बोलो। बूढ़ा सब अपने आँखी से देखे ही, अपने आँखी से देखे ही, ओकरे बाद में लाल लुगरी, चल लुगरी भाग गई, भाग गई, बूढ़ा घर दुआर छोड़ के भाग गई। हाँ, भाग गई। पतोहिया, पतोहिया, बता, बता इन्हन से कि हमरे तोरे बीच में कुछ नहीं बात है। वो बुढ़िया कहाँ का देखिस, कहाँ का सोचिस, कहाँ का समझिस, सब भाग गई लइके, बिया सिया के, घर दुआर छोड़ के। एकदम आफत डाले ही, जब से हम आए हैं ना परदेसवा से, तब से आफत डाले ही आफत। बुढ़िया हमार छोड़ के चली गई दुलहिन, छोड़ के चली गई हमें हमार बुढ़िया। अब हम अपने बुढ़िया बिना कैसे रहब, कैसे जियब अपने बुढ़िया बिना? वाह बुढ़ऊ वाह, का ड्रामा करे का आवत है? ड्रामा ना तो तोहसे सीखा है। जाए के परदेसवा में बहुत कुछ बदल गया तोहरे साथे। हाँ, जवानी तो छैबे करा, ऊपर से ड्रामे बाजे होई गयो तू। हाँ, एक बार पतोहिया पटाई के और ऊपर से ड्रामा करत, हमार बुढ़िया हमें छोड़ के चली गए। हाँ, बड़ा अच्छा नौटंकी करे का आवत बुढ़ऊ तुम्हें, बड़ा अच्छा। ऊपर से पतोहिया साथे चक्कर चलावत है गोभी के खेत में, और सब जब जान जाता है, तब आपन बात छुपावे के, आपन दाग छुपावे के नाते सीधा साधापन के भोला भाला करे के नाटक करत है। तोहार ना, ई जौन असला चेहरा सबके सामने आइ गा है। बड़की जिज्जी जान गन तू केतने पानी में, तोहरे दोनों जने वही मेर के है। छी, छी, कही तब आए कि तोहरे अस पतोह हुआ बेस्तर है और तोहरे अस ससुर ही अस बेस्तर है। हाँ, भगवान कबो तोहरे जैसन ससुर और पतोह के हुक ना दिए। हाँ, हमरे बूढ़े के मारी दिल दुखाई दियो तोहरे दोनों जने दिल। बस ललकी दखिनाई बस, अब तोहरे एको लफ्ज निकाले ना मुंह से। जब तक फिर से तोहरे दोनों मिलिन बोलियो ना तो मारा भी कठरा लइके बारह मंडा फाटी जाई, जाने लिया। तोहरे को का समझ के रखे, का समझ के रखे है हमें? हाँ? कम से कम बुढ़ऊ पे नहीं तो हमरे तो विश्वास कर। इतना साल से तोहरे के साथे रही त हमार ते भाव ताव नहीं जाने, हम कौन मेर कहानी नहीं जाने। हाँ? कम से कम समझे के तो चाही कि के कौन मेर का, हमरे ऊपर तो विश्वास करे के चाही। अरे वो तो हमार गोड़वा फिसल गए रहा। हाँ, अब बुढ़ऊ बचाव के चक्कर में बुढ़ऊ हमरे ऊपर गिर गए रहे। वह बूढ़ा देखे नहीं है, और वो बूढ़ा लुगरी लेके डुगरी होई गई। हाँ, जानियो, पहले सच्चाई जान ले चाही, तब केहू के ऊपर कौनो लांछन लगावे के चाही। और बूढ़ा का तो ऐसा अकिल बुद्धि नहीं है, और तोहरा सबका किया बुद्धि घास चरे चला जाता है। हाँ, तोहरे दौरान हो, दौरान के नाम पे दुश्मन है दुश्मन। हाँ, और बूढ़ा का रोके का, और तोहरे लोग भगाई दी हो, पठाई दी हो कि नहीं, लाओ रोक के रखे रही, रसरी बांध के रखे रही, सच्चाई जान जाए बूढ़ा तो वही लागे। जाए दिया ई, कम से कम अइतन हमरे सबसे पूछे तो चाही कि का, कैसे का करिउ, काहे नाते गिरिउ, काहे नाते का रही, काहे एक दूसरे के ऊपर लदी रही, कुछ तो पूछे के चाही कि नाहीं पूछे के चाही? तब अइतन हमरे जवाब देतन कि का बात रहा। अरे गए रहन बुढ़ऊ खेत देखावे, गोभी लावे गए रहन, बुढ़ऊ पकौड़ी बनाए खवावे गए रहन। वह देखौते हमार गोड़ फिसली गए, बुढ़ऊ हमरे ऊपर गिर गए। जाने, बस इहे बात है ललका दखिनहा। आप विश्वास करे को करो, ना करे को ना करो, कोनो बात नहीं। लेकिन बुढ़ऊ के एक लफ्ज जब तक कुछ बोली ना, तो हमसे बुरा के हुआ ही नहीं, हुआ ही नहीं हमसे बुरा, जान लिहू। अरे ये हमार मैया, सच्चाई तो कुछ और है। ओ माँ, माता जी, अब का होई बड़की जीजी? बूढ़ा तो भाग गई लुगरी लइके, डुगरी होई गई। तो बूढ़ा गए कहाँ होइहैं, कुछ पता तोरन का? बाबूजी अब गए होइहैं, अब का बताई, कुछ तो बताई गए नहीं। हे भगवान, जल्द करो, उनके आँख खोल दो, बूढ़ा हमार वापस आ जाए। कहाँ गए होइहैं हमार बूढ़ा? नैहरवे गए होइहैं ललका दखिनहा बूढ़ा। कैसे और कहूँ गए नाई होइहैं, हम जानी था अपने सासू अम्मा के, नैहरवे गए होइहैं, मामी मामा के लगे। बस, देख लिया जाता फोन फान कई के, और बूढ़ा का हेरा जाए, हमरे बूढ़ा कहाँ चली गई, उन्हें सारा सच्चाई बताई के, और बूढ़ा के घरे वापस ले आए लावा जाई। हाँ, ऐसे बूढ़ा के हमरे सब अकेला थोड़ी छोड़ा जाई। हाँ, बूढ़ा हमार जी ना पइहैं, बूढ़ा के बिना बिल्कुल ना जी पइहैं। ई बूढ़ा कुछ भी नहीं सोचे समझी और भाग गई। हाँ, नहीं कि का है, काहे नाते तो एक दूसरे के ऊपर लदा है, का है, का नहीं है, पूछे के चाही कि नहीं? बूढ़ा एकदम कहीं तबाह है, पढ़ा लिखा का ये हुआ था, अनपढ़ गंवार के भी ये हुआ था, तो उनको भी ना सोचत है, ना समझत है। भाग जाथिन बैग सैग उठाए, कहा नहीं के। बुढ़ऊ बेचारू जब से आइन तब से परेशानी, बूढ़ा ना परेशान कई के धई दिया आइन। कहाँ जानी कहाँ चली गई। चलो हेरा जाए सब जने मिलके बूढ़ा का। चलो बड़की जीजी, चलो। बूढ़ा। बिटिया, ए बिटिया, बिटिया, काहे उदास बैठी हो? जब से आई ना कुछ खात आई ना पियत आई। हला खा लिया, पकौड़ी बनाए के लेके आई ही। बिटिया आओ, तोरे मन पसंद को अभी पकौड़ी बनाए के लेके आई। खा लिया बिटिया। कैसे खा लिया अम्मा, कैसे खा लिया? तू ही बताओ, हमार तो जिंदगिया खराब होई गई अम्मा, खराब होई गई हमारी जिंदगिया। अब हम कौने घाटे लागब, का करब, कहाँ जाब अम्मा, का करब? कहाँ जाए, कहाँ है बिटिया? हमहूँ अकेले, तुहूँ अकेले, अभी हमरे साथे रहियो, ठीक है? हाय खा लियो, लिया पकौड़िया लिया, नमक भर के लेके आई, खा लिया। का कहत है अम्मा? नमक भर के लेके आई हो अम्मा, पकौड़ी खवावत है अम्मा, हाँ? जानत है हमरा बीपी के मरीज है, और खाई अब हमरा ज्यादा होई जाए, मर जाए तो का करब अम्मा? हाँ? तू हमरा जान के दुश्मन बन गई अम्मा, नमक भर के लेके आई गई हो पकौड़ी में, महतारी हो कि का हो अम्मा? ई का कहत है, नमक भर के लेके आए, खा लो, मने महतारी हो कि दुश्मन हो अम्मा, हाँ? हे बिटिया, ना हम तोर दुश्मन हुई, ना तोर मर्दा तोर दुश्मन हुई। हम तोरे लिए गलत नहीं चाहब, अच्छा ही चाहब। उ का है ना कि ते तो बहुत खुशनसीब है कि तोरे आगे तोर मर्द खड़ा बाटे, जिंदा है, सही सलामत है। हमार दिया हमरे ऐसा भागिन के। जब ते भय रहे 10 साल के, तबे हमार संसार उजड़ी गए रहा। अब काहे उजड़ा रहा? बस ये गलतफहमी के वजह से हमार संसार उजड़ी गए रहा। ओकरे बाद में जब गलतफहमी भय हमने, तब हम लड़कन लेके हम नैहरे भाग गए, मर्द हमार यहाँ जहर खाई के मरी गए। तो उहे जानो, गलतफहमी इंसान का जिंदगी बर्बाद कई दिया था। और ये बिटिया, तू कैसे कही दिहू, कैसे जान गयू बिना खाए कि हम एमे नमक भर के ले आए सकी थे, तोहार महतारी होई का? हाँ, अम्मा, बात तो सही है। हमार महतारी हो तो काहे आखिर नमक भर के लइबे? जानत है जब हमरा बीपी के मरीज बाटन तो हम नमक ज्यादा खाई लेबे तो हम मरे नहीं लागब। बिटिया, तोर हम महतारी हुआ तो हमरे ऊपर इतना विश्वास करत है, और तोर मर्द हुआ तो अपने मर्द के ऊपर तनी भर विश्वास नहीं करत है। इहे प्यार करत है अपने मर्दे का, इहे प्यार करत है। तो नहीं जान पाई था इतना दिन से कहाँ कैसे रिश्ता निभाए पाए अपने मर्द के साथे। कहा नहीं है जहाँ विश्वास नहीं है, जहाँ प्यार नहीं है। ई कौन मेर के ते प्यार करत रहे अपने पति के? कौन मेर के पतिव्रता नारी स्त्री होए है के अपन धर्म निभावत रहे ई मेर के? हमार बिटिया, ई संस्कार तो हम तुहे नहीं दिए रहन, तू ऐसा निकल गई, बिना ना जानियो, ना समझियो, ना बूझियो, और तू घर दुआर छोड़ के चली आयो। कम से कम कुछ नहीं तो अपने मर्द तो विश्वास करे के रहा, एक बार पूछे तो रहा कि आखिर का हुआ रहा, उ गभिया खेतवा में का नहीं हुआ रहा। राखे तो हम तुम्हें जिंदगी भर राख लिए, तार सेवा पानी कइ लेब। लेकिन हे बिटिया, हम इहे चाही था जौन हमरे साथे भा तौन हमरे बिटिया के साथे ना हुआ है। हाँ, अगर रिश्ता रहे का है, अगर रिश्ता बंधे रहे के चाहत हो, अगर अपन संसार सुखी में चाहत है तो, और अपने संसार में अपने पति का देखे चाहत है तो उनके ऊपर विश्वास कराओ। हाँ, ये बिटिया, हम गलत रास्ता नहीं सिखाई, महतारी हुआ तो है, काहे से महतारी अपने बिटिया कबो नहीं गलत रास्ता सिखाई। तो ई नाते हम जानित है, अगर बुढ़ऊ का तोहरे रखई के रहत ना दम दुबाऊ के, तो उन्हें 70,000 लड़की वहाँ परदेस में मिलत रही, चाहे जकर राख लेतिन, काहे उन्हें अपन पतोहिया देखानी। तो ई जौन तू देखियो सब गलतफहमी है तोहार, और कौनो बात नहीं है बिटिया, सच्चाई तो इहे है। और देख लियो इहे आगे आई तोहरे, पहले तो विश्वास करब सीखा। अम्मा जौन कहती तौन सही कहा थी। ए सासू अम्मा, नानी सास हमारी एकदम सही कहत हईन। इहे सच हुआ सासू अम्मा कि बुढ़ऊ के में कौनो कसूर नाई है, और ना ही तोहार पतोहिया ई मेर कही। जौन तू देखी सासू अम्मा, सब गलतफहमी रहा, सब गलतफहमी। दुलहिन, ई का कहत है दुलहिन? सासू अम्मा, हम सच कहित है, ना हमरे ऊपर विश्वास है तो बुढ़ऊ से पूछ लियो अपने, अपने मर्दे के ऊपर तो कम से कम विश्वास करो, हमरे ऊपर तो नाई। इतना दिन से जिंदगिया काटी हो, अपने बुढ़ऊ तो नाई समझ पाई बूढ़ा। कम से कम अपने बुढ़ऊ तो विश्वास करो। हम सच कहित है बूढ़ा, सच कहित है। हाँ बूढ़ा, एमे ना हमार कौनो कसूर है, ना हमरे पतोहिया कौनो कसूर है। कसूर तो गोभी खिया होई गया, उ का है ना कि हमें गोभी जानत हो कितना पसंद है, तो तुहू पता है। तब पतोहिया कही, "चलो बाबूजी, हम गोभी खेत बोए हैं, चलो देखाई कितना कुल फरा बाटे।" गई हमें लइके देखावे, बस अचानक एकर गोड़वा फिसल गए, बस हम एका बचावे के चक्कर में, बस हम एकर ऊपर भार आई गए। बस बूढ़ा, जब तू वहीं पहुँच गई, आई के देख लियो, लेकिन सच्चाई तो तू देखी नाई पायू। बस इहे बूढ़ा बात हुए और तू घर दुआर छोड़ के भाग आयू। बूढ़ा, विश्वास करो हमरे ऊपर, हम आज तक कौनो लड़की के कबो नजर उठाए के नाई देखेन, तो अपने पतोहिया कैसे देख सकी थे? छी छी, ई कुल तो हम सपना में नाई सोच सकी थे बूढ़ा। ई कुल हमरे बारे में तू कैसे इतना सोच लियो? अगर हमसे कौनो गलती भय हुआ तो हमें माफ कर दो बूढ़ा, मेरे साथे चलो, हम तोहरे बिना ना जी पाइब, ना जी पाइब बूढ़ा, ना जी पाइब। दामाद बाबू, जी तो एनहू ना पइहे तोहरे बिना। कब से ये समझावे के हम कोशिश करी था या नाय। हाँ, आखिर अंत में अगर इन मनई होइहे तो समझी जाइहे। अब हमें का करे खाए? बुढ़ऊ, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे बुढ़ऊ, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम ना जानेन, ना समझेन, ना कुछ। हम भाग आएन घर दुआर छोड़ के। सही कहा, जौने रिश्ता में विश्वास ना हो, रिश्ता खोखला हुआ था। प्यार से बड़ा विश्वास हुआ था, हमें विश्वास करे चाहे बुढ़ऊ तोरे ऊपर। हमें बहुत बड़ी गलती होइ गई, हमें आज बहुत बड़ा एहसास होइ गया। बुढ़ऊ, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे बुढ़ऊ। हम तू गलत समझेन, अपनी पतोहिया गलत समझेन, हम दोनों जने के हम जानो गुनाहगार हुए, हम दोनों जने से नजर से नजर नहीं मिला सकते। जल्दी तोहर लोग हमें माफ न करबो, हमें माफ कर दो। पतोहिया रे, हमें माफ कर दे। उठा बूढ़ा, तू अपने गलती का एहसास होइ गया, ई में हमें खुशी है। चलो बूढ़ा, चलो हमरे साथे, चलो घरे, चलो अपने, चलो। चलो दादा, बुढ़ऊ के बूढ़ा मिल गए और बूढ़ा के बुढ़ऊ मिल गए, दोनों जने के बीच में सॉर्ट आउट होइ गए, यही में हमें खुशी है। हाँ भैया बाबू लोग, जब हमार परिवार खुश रहता है तो हमको खुशी मिलत है। ई गलतफहमी दोनों जने के बीच से दूर होइ गए, यही में हमें खुशी है। तो भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करते जाए, बेल आइकन का प्रेस कर दियो। फिर मिलब नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय श्री राम।